करी, देवलिया बैठले तोर काम ना चलत बा, तोके ला नरियवा पे बैठाई दे। बाप पूत दूनो नालायक का नालायक, निकम्मा का निकम्मा हयन। वैसे ईंटवा जोरल बा देवाल, वैसे जोरल बा, लइके भराइ जाती एक दिन ईंटवा, उटवा मुँह फूटि जात, त हमें बहुत मजा आइ जाती। कै दाईं मना करीले कि ईंटवा पे मत बैठो देवरिया पे, जब मन कही तब भराइ जाई ओकरे। कहिए से कहत कहत देवाल जोराइल ना, कैसो कैसो जोरि देहनी हम, त वही पे कूदि कूदि जाए जाए बैठत बाटे। वही देवाल के जब तक गिरा ना लेबे, तब तक तोके चैन ना मिली। तोके एतना करौछी के ताके निहारे के मन करल, त खपड़वा पे चढ़ के, नरियवा पे चढ़ के जाए के निहार। ए देवलिया पर से थोड़ी ना चढ़ले लौकती होई, ओकर घरा लौकत बा। देखू अम्मा, हमरे नयनतारा के कुछ कहे त मत अम्मा, तोरे से निक कहे बा हमार नयनतारा, तोरे से गोरी गोरहरी बाय। मारब ना नानी नाना, दूनो जन के फेचकुर बहराई जाई। इश्क के जवन बुखार चढ़ल बा, लहजे भर में उतार लेबे। ए अम्मा, हमार बियाह कइ दे हमरे नयनतारवा से। का रे भुजैटवा, कहीं घरे के बगलिए बगलिए बियाह होले? तोके प्यारे मोहब्बत करे के रहल त गौंए के लड़की मिलल रहली है। कौनो दूसरे गाँव मन का ना मिलती रहली है, त करवाई दे तोर बियाह शादी हुए। या तो गाँव में बियाह शादी ना होई, कुल हमें रह दी है गौवा में, कुल हमें निकाल दी है गौवा मन से। तो का भइल अम्मा, तोके गौवा मन से निकाल दी है, लेकिन बियाह तो हम ही अपने नयनतारवा से करब। चलत बाटी आज अपने महतरिया के बताई भी आज कुली लीला, कह दे तन के अपने बिटिया के संभारी ले, अब बाद में हमें दोषीदार मत बनाए, थाना जेली में ले जाए के। हे अम्मा, देख, हमरे नयनतारा के महतारी से जाके कुछ कहे मती, आ जहाँ तो हमरे नयनतारा के ओकर महतारी मारनी तो जान लिए तहु मार खाबी। देख ला बहिनी लोगन, आजकल का कवन जुग जमाना आई गयल बा। दुई दिन का प्यार मोहब्बत सब कुछ होई गयल, महतारी बेगाना होई गए। सारा कमाई धमाई, जितना रुपया कमात बा, कुल ढो ढो वही के देनवत बा करौछी के। का भइले दखिनाही, काहे कलुआ के ऊपर बरसती बाटी? दूसरे के देनी ना हो हमार बड़की जीजी, दूसरे के देनी ना, ई तोहर है देनी बा। जौनी कलुआ करौछवा आज इतना बिगड़ी गयल बा, इतना हमरे खपड़ोई पे चढ़ के बैठ गयल बा। कही बड़की जीजी, कम लाड प्यार करा, थोड़ी कम लाड प्यार करा, लेकिन नाही। का भइले दखिनाही, काहे इतना सबेरे सबेरे अपन बीपी हाई बढ़ावती बाटी? देख ले हो हमार बड़की जीजी, देख ले अपने अखिया से, देख ले ओकर आदत। रोज वही नयनतारवा के घरे वर अपन निगाह गड़ाए के बैठल रही, कौनो काम धंधा के सुझाई ना, बस यही बैठे बैठे टुकुर टुकुर ओके निहरते रही करौछी के। चुप रह दखिनाही, जैसे हमें ना मूड़े चढ़हू जानीला ना वैसे उतरहू जानीला। का रे कल्लू, ई कुल का हम सुनत बाटी, ई कुल का हम सुनत बाटी? बताओ त हमने के बेइज्जती उतारू होई गयल बाटे। का करी बड़की अम्मा, का करी जब हमें प्यार होई गयल बा नयनतारवा से, हम ओकरे बगैर त ना जी पाइबे। का करी बड़की अम्मा, ना ओकरे बिना हमें भूख लगे, ना पियास लगे, ना ओके देखले बगैर चैन ना मिलत। बताओ बड़की अम्मा, हम का करी, हमार कवन दोष बा, हमें इतना प्यार होई गयल बा ओसे नयनतारवा से। केतना बड़की अम्मा ओकर सुरतिया भुलवावे के कोशिश करीला, लेकिन ओकर सुरतिया हमरी अखिया में नाचल करैले। सुन ले हलुन हमार बड़की जीजी, करेजा जुड़ाई गेल तोहार। देखलू ने केतना नालायक निकम्मा लड़िका बा। अगर तो हमार मरद एगो निकम्मा नालायक रहबे कैल, कहनी है बेटवा के सहारे रहब, हमार बेटवा नालायक निकम्मा निकल गेल हो हमार बड़की जीजी। शांत रह दखिनाही, अपने दिमाग के ठंडा कर, या एके हमरे हवाले करू, या आज इनकर बढ़िया से हुरमत बिगाड़बे। हे बड़की अम्मा, के के होली हमें बोले वाली? हे बड़की जीजी दखिनो, थोड़ी करौछवा कलुआ के समझाए लिया। रोज हमरे बिटिया के ही बैठ बैठ गाना गा गा के लाइन माराला। हमार कलुआ लाइन मारल कि तोर बिटिया झरखवा पड़े झांकी झांक के मारल हमरे कलुआ के लाइन। देख ला हमार बड़की जीजी, का कलयुग आइ गइल बा। अपने बिटिया का दोष न दे और दूसरे को रहना लेके पहिले पहुंची आवे। हे अम्मा, बड़की अम्मा, दोनों जने काहे झूठ बोलत बाटू? हाँ हो ललका चाची, हम तोहरी बिटिया से नयनतारवा से बहुत प्रेम करीला, रोज हमके लाइन मारीला, का करबू हमार? बहिनी लोगन, घर में दुश्मन बा त बाहरे कवन जरूरी है दुश्मन खोजे के? सुन लालू न दखिनो हमार बड़की जीजी, करेजवा के तसल्ली मिल गया कि हमार बिटिया ना तोहर बेटा हुआ हमरे बिटिया के लाइन मारा ना। ए ललका चाची, काहे न बियाह कराई दे तू अपने बिटियावा के हमसे? अब्बे कलुआ राम दे उ मारी मारबो ना, कनवा नवा सन्न होई जाई, गरम होई जाई, झन्न होई जाई। आ थोड़ी होश खबर में बोलू। करौछी के हाथे के पानी पिया लायक रे, करौछी के हाथे के पानी ना पिया लायक बा। आ तोके कान केतना भावती बा उहे करौछी। हे दखिनो, थोड़ी अपन जबनिया संभाल के बोलिया, हमरे बिटिया करौछी कहती बाटू, हमरे बिटिया के देखले हो तू हो? हमार बिटिया एकदम दूध की नाई झलकैले, एकदम से जैसे हमार बिटिया मक्खन मलाई लागैले। आ अपना जैसे कोयला के खान से निकरल बाटू, कोयला का रेठो। वैसे सबके जानत बाटू, करौछ कैसे सब करिया का हवे। आ कथी बेटवा पैदा कैले बाटू, उहो जैसे कोयला के खान से निकरल बाय। आ कान केतना मानी मिन्नत पे, दुई देवरान जेठान में एक ठी बेटवा होई गेल, वंश जागी गेल, आ ढेर वही पे भुजावत बाटा। हे ललकी, कब्बे से त बोलत ही, हम कब्बे से चुपचाप सुनत बाटी। हमने देवरान जेठान पे बड़की जिज्जी, देख्या ताना त मत मार्या, बोली त बोल्या मत हमार बड़की जिज्जी। हे ललका, अपने झट झट पहिले बोलिया बोलती बाटू। अरे अम्मा, बड़की अम्मा, ललका चाची, तहां लोगन ऐसे झगड़ा करबा त हमार बियाहवा कैसे करइबा? सन्ने मरले रहे करौछवा, सन्ने मरले रहे। तोरे वजह से कौनो आइ के दुआरे पे चढ़ के एतना बोली बोलती बा, ताना मारती बा, आइ के झगड़ती बा, नहीं तो मुँह फेरी देतो, पीछे चली जाते। ए कलुआ करौछवा, त बियाहे के टेंशन चिंता में मत रहो। ललकी के बिटिया से लाख गुना तोके खातिर मेहरारू बढ़िया स्टैंडर्ड नंबर 1 खोज के मेहरारू लाइबे, नंबर 1 बीबी। सही में रे बड़की अम्मा? लेकिन नैनतरवा बहुत निक लगल, उहे तो मोर नंबर 1 बीबी बाय। अब तो हमार बड़की जिज्जी मन कहत बा कि कुटाई कइ दी बढ़िया से, ना हमरे औलाद रही चली, लेकिन तेकरे वजह से आइ के हमें केहू अगर गरियावत बोलत बा ना, ती हमें बर्दाश्त ना होत, हमार करेजवा फाटी जात बा बड़की जिज्जी। तोहार बेटवा हमरे बिटिया के ऊपर लाइनियो मारत बा, उल्टा तोहार लोगन हमसे झगड़ा करत बाटा अपने बेटवा के समझौले के बजाय। का रे ललकी, तोके लागत बा कलुआ करौछवा के ना समझावत बाटी? कहि देहनी ने एक दाई के तोर बिटिया हमन के खुद ना भावती, खुद ना तंचो पसंद बाय, हम लेवही ना देब चाहे जवन होई जाई। हिच दखिनहिया, हिच के दे तीन चार तमाचा। कहिए से सोची दखिनहिया, कहिए से सोची नहीं बोले के परे, नहीं बोले के परे कलुआ करौछवा के, लेकिन कलुआ करौछवा हद पार कइ दिहे बाय। आ थोड़ी ललकी अपने बिटिया के मना कइ दे, अक गलतिया के गलतिया ना होले, बगर दूनो गलतिया करे। आज 4 साल का कमाई ना तिराती बा कलुआ के, 4 साल से 1 रुपया ना दखिनहिया के हाथे पे धइले बा। कुल सारी कमाई तोरे बिटिया के ढोए ढोए देहल है, आ सारी कमाई तोरे बिटिया धइले गईली। ए दई, तहूँ के तो पूछे के चाही अपने बिटियावा से कि कहाँ से बहिनी हमार पावती हउ तू, कहाँ से झलहल फुलहाली होती हउ। अरे हमार बड़की जिज्जी, पूछी का, पूछी का, पावती रहल होई पैसा के नीक लागत रहल होई। अरे हमार बड़की जिज्जी, जेतना हमार पैसा बिना जियरा कलपि गयल ने, अब हमही जानत बाटी। ए अम्मा, मत बोलू, हमरे ललका चाची के कुछ मत बोलू, वो हमार चाची ना हमार सास हुआ वाली बाटी, हम तो इनकी बिटिया के भगाई के ले जाबे। सुनती हो, सुनी ला हमार बड़की जिज्जी दखिनो, अगर कौनो बातचीत भइल तो तोहले लोगन जाबू जेली में। ये सुनी ला, करौछवा बयान अपने मुँह से कइले बा कि इनके बिटिया के भगाई के लई जाबे। अरे जा, जा ललका बहिनी, जा तू यहाँ से जा, त दिही कलुआ कैसे भगाई के लई जाला। चलत बाटी आज के कोठरी के अंदर पहिले ताला मार के बंद करब। जा, जा तू अपन बिटिया रखावा। हम तो जात बाटी, उहो तो बताए देहनी कौनो बातचीत ना होवे के चाही। अरे जा तू ललका बहिनी, जब कहि उठल, कहि उठल। लाई चल घिर्राई के, घिर्राई के लाई चलू आजू, आजू लाई चल कोठरी में बंद करिए के। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।